सबूत सब होइन का बा, कुछ काम धंधा करइन का नाई ना। कहा ला बैठे बैठे गउबे बजउबे करी, है नाही त। अबे बैठ खड़ी काहे है? अच्छा ई बतावा बड़की जीजी, अम्मा कहाँ गईन? अरे बहिनी, अम्मा त बासी रोटी खाई के गई गउँवा में टहरे। बतावा ले बड़की जीजी, अपना त अम्मा चली जाथिन गाँव भर में पड़ाव मारे घूमे टहरे, अउ अपने सबका कहूँ जाइन नाई दियतिन। ना अपने सबका कहूँ निकरे दिए गाँव में, अउ ना गउँवा के केहू के आवे दिए अपने घरे। हमरे त बड़ी गुस्सा लागत है जीजी। हाँ, नाही त ना बुढ़िया अपने सबका केहू घरे जाए दिए, अउ ना केहू के अपने घरे आवे दिए। अरे छोटका, जाना थिउ, जवन अपने बूढ़ा हईन, उनके बूढ़ा जवन रहिन, वही ना अपने पतोहियन का केहू घरे जाए दियत रही, अउ ना केहू के अपने घरे आवे दियत रहिन। अच्छा, त वही के मारा उहे परंपरवा बूढ़ा अपने सबके ऊपर निभावतिया है। उ बुढ़ंची अपना त मरिन गए, लेकिन अपने सबके नास कई के चली गए। लेकिन तई बतावा जीजी, जब हमार बियहवा भवा रहा, तब बियहवा में जब हम आए रहन, तब तो बहुत मेहरारू आए रहिन अपने घरा गउँवा के। अरे छोटकी, एकदम से त बकलुअले है का? अरे शादी बियाह में त गाँव घर के सब मेहरारू टोला पड़ोस के अटीदार पटीदार के सब अउबे कराथिन। अब केहू खिया शादी बियाह परत है, तब अपने सबके घर के सब जाथिन। अच्छा, त ई बात बा, अबहीं हमरे समझ में आवा। लेकिन काहे दीदी, जब वस नाय आवे देतिन अम्मा केहू के अपने घरे, त शादी बियाह में का करे बलावथिन? अच्छा देख छोटकी, त हमार दिमाग ना चाटो, है नहीं त। अबे बूढ़ा इहे तो नहीं से पूछ लिहो, काहे आवथिन, काहे ना, है नहीं त। खपड़ी सनकाई दिहो तू त बहिनी। चली बहिनी, कौनो काम करे के होए कइली, ना एकरे लगे बैठब त ई तो हमें पगलुआई दे। बूढ़ा हमरे जवन भैंसी लाई दे हैं कि भैंसी हुए कि भैंसा हुए, है नहीं तो रोज खूंटा गाड़ी थी, रोज खूंटा उखाड़ी दिया था। का जानी केतना एकरे जुअर होई गवा बा। अरे का करत है रे पतरकी? अरे अम्मा, हे इहे खूंटवा गाड़ती रहन, रोजे भैंसिया हमार उखाड़ी दिया था। हे अम्मा, भले तू चली आयो, एक ठो बात तुहसे पुछैया रहन। कवन बात पुछैया है पतरकी, पूछ। अहो अम्मा, ई बतावा, तोहार पतोहिया एक्को दाई घर से बहरवा काहे नाई निकरतिन? दिया पतरकी, हमरे तीन देवरान जेठानी रहन, लेकिन आज तकले हमार बुढ़िया हमरे तीनों जनी कब्बो बहरे नाई निकरे दिहिस, त हम काहे के अपने पतोहियन के बहरे निकरे दी? लेकिन काहे काकी, काहे नाई निकरे दियतिउ? अरे पतरकी, इहे बतिया त हमरे नाई आज तकले समझा मा आई कि काहे नाई हमार बुढ़िया हमरे सबका कब्बो निकरे दियती रही। हम त बहिनी खाली परंपरा निभावत हई, जैसे हमार बूढ़ा किहे रहिन वैसे हमहू करत हई। त कहो अम्मा, तू मिनहा कइ दिया थू, तोहर पतोहिया मानी जाथिन? और का बहिनी, काहे ना मानी जइहैं, एकदम मानी जाथिन। ई तो बहिनी हमरे बूढ़ा क दियनी हुए कि जवन हमरे तीनों देवरान जेठान एकदम मिलजुल के हमेशा रहन, कब्बो झगड़ा नाई भय, वैसे हमहू अपने तीनों पतोहियन के रखी थी एकदम सुधार के। जतना कहि दी थी बहिनी, वतना हमार पतोहिया मान लिया थिन, जवाब नाई देतिन उलट के। अच्छा ठीक बा बहिनी, अब चलत हई हम, बड़ी देर से बहिरियानी हई। ठीक बा अम्मा, फिर जा। ई का जानी कौन परंपरा इनके बूढ़ा सचार दे हैं बहिनी। आखिर बहिरे निकरिन जइहैं पतोहिया, त का होई जाए? हमार सास ससुर हैं बहिनी, चाहे जहाँ हम चली जाई, कुछ नाय बोलते। आई हुए बहिनी, घर दुआर उनके सब जनी के हुए, वही सास पतोह जैसे मन कहे तैसे रहिहैं, हमई काव करे के बाय। जाई यही लागे ले आई कोयर डाई दी और लाइक भैंसिया बांधी दी, तब वही लागे बहिरी आई घासी वासी का। पतोहिया, ए पतोहिया, अरे बना खाना वाना, बना हुआ त लाव दे, खाई ली दुई कवर। आई गई अम्मा। हाँ, बना हुआ खाना त परसा खाई ली। हाँ अम्मा, बनी गवा बा, वही सब्जिया तिनची और पाकी जाए। ये अम्मा, तबले लावा दिया गोड़वा मीजी दी तोहार। अरे अम्मा, आई गयू। हे अम्मा, लावा दिया हथवा मीजी। अरे केतना मीजबू, केतनी सेवा करबू सब जनी, हरदम मीजतिन तो रहा थिउ। अरे अम्मा, पतोह होई तोहार, हमरे सब ना सेवा करब त के करे? जान थायू दुलहिन, जैसे हमरे तीनों देवरान जेठान अपने बूढ़ा के सेवा किहे रहन, वैसन तोहरे सब जनी हमार सेवा करती हयू। देखा अम्मा, ई दुनिया के रीति हुए, जे जैसे करम करत है, वैसे वका फल मिलत है। जैसे अम्मा तू अपने के देख लिया, अपने सास के सेवा करे रहियो, तो आज देखा तोहरो सेवा हुअती ब्याय। हाँ दुलहिन, सही कहियो। जैसे तोहरे सब जनी हमार सेवा करती है, हमार काया जुड़ाती बा, वैसे तोहरे सब जनी के सेवा होए, तोहरे सब जनी के काया जुड़ाए। ई हमार आशीर्वाद बा दुलहिन तोहरे सब जनी का। हिया अम्मा, एक ठो बाती कही? हाँ दुलहिन, कहा तू नाई कहा, का कहवैया है? हे अम्मा, यही घरहिन में बनाए खाए के दिन भर बैठी रही थी, हमरे सब मना नाई लागत। हमार मन कहत ना अम्मा, त तिनची बहरवा चली जाइत, गउँवा में घूम टहर लीत, केहू से बोली आइत, बतलाए आइत, तो हमारो मना लागी जात है। ना, हरगिज लागे नाय। ई काम तो हम कब्भो न कइ पाउब पतोहिया। एकरी ताई चाहे तू खुश रहा सब जनी और चाहे नाराज रहा। हाँ? काहे से दुलहिन, जब हमार सास नाय हमरे तीनों देवरान जेठान का बहिरे कब्भो निकरै दिहिन, त हम काहे तोहरे दूनो जनी के बहिरे जाई दी? बताओ, बताओ, काहे निकरै दी? आज ये अम्मा, उ पुराने जमाना के बाती रही, उ जमाना दूसर रहा, अब नवा जमाना लाग गवा बा, अब के जमाना के बात दूसर बाय। आजकल के जमाना में बेटवा पतोह तनी बहिरे निकरिहैं अम्मा, त सीखिहैं गाँव दुनिया जमाना के बारे में, कैसे रहे के बा, कैसे चले के बा। का रे पतोहिया, जब घरा हमका चलावे के बा, त तहिका सीखे के कवन जरूरी बा? ई बताओ, हमरे तीनों देवरान जेठान नाय कभो बहिरे निकरन, त का हमरे सब नाय सीखे हई? हमरे सब नाय घर दुआर चलावत हई? ये अम्मा, नैहरे में खूब खेले कूदे बा, घूमे टहरे बा, वही के मारा कहती बाय। जाए नाय दिया तू अम्मा, तनी जाए घूम टहरी ले, केहू से बोल बतलाई ले, त वहू के जियरा आन मान होई जाए। कौनो जरूरी नाय ना भाई घूमे टहरे जाए का कहूँ। अब भाई यही घर में रहा, बनावा खा, अपने घर का काम करा, दूनो जनी आपस में बैठ के बोल बतलाई लिया करा। जब कब्भो समय आए तब देखा जाए। अच्छा हे अम्मा, सब्जिया पाक गए होए, आवा चला परसी खाई लिया खानवा। हाँ हाँ, रहे दे अब मींजे का, चल चल खानवा परसो, चल खावा जाए। काकी, ए काकी, ये हे लम्बरदाराइन काकी। का आवा हो बहिनी? हे बहिनी, हमार अम्मा हई नाय, कहूँ गए हई, कौनो काम रहा का वनसे? हाँ दीदी, आई रहन हँसिया माँगे। हुआ तो दइ दिया हँसिया जिज्जी। अरे बहिनी, कैसे दइ दी हम तुहका हँसिया? जानती नहीं हयू कि अपने बूढ़ा से पूछे बिना हमरे सब एक ठो माटी का ढेला नाय केहू के दीती। हाँ? ई के हुए जिज्जी? अरे बहिनी, अपने बगलिया के हुए पड़ुआसिन। त दीदी अपने सबके काव लागे। अब बहिनी हमार त देवरानी लगी है, लेकिन तोहार जेठानी लागे। अच्छा, मने हमसे बड़ी हुए? हाँ, हमसे छोटी है और तू से बड़ी है। अरे चला ना दीदी, चला बैठा तख्तवा पे, चला। अरे नाही बहिनी, हम ना बैठब। काहे दीदी? अरे बहिनी, जनतू ना तोहार बूढ़ा कैसे हईन? जनतू ना का बहिनी कि तोहार बूढ़ा अपने दुआरी केहू के रुकई नाय देतिन? हमका चार ठो गारी सुने के बा का तोहरे घरे बैठी के? अरे नाही दीदी, ना गरियइहैं बूढ़ा हमार, आउ तू नाय बैठा तिनची भाई। अरे नाही बहिनी, माफ करा, हमका जाए दिया। अरे दीदी रुका ना, कहाँ भागी है यू? अरे आवा दीदी, बैठा तिनची भाई, भागी है मार कूदत के। अरे चला दीदी, बैठा ना। नाही बहिनी, तोहार बूढ़ा गरियइहैं, हम ना बैठब। ओहो, ना गरियइहैं, चला बैठा। अच्छा ई बतावा दीदी, खाना वाना खाई लिहियो? हाँ बहिनी, खाना वाना त खाई लिहन। काव काव बनाए रही दीदी? अरे बहिनी, बनाए रहन साग भात। अरे हे दीदी, जा तू ना चइहा वइहा बनाई लावा, आखिर मेहमान आए हैं घरे, त चइहा न पियउबू? हाँ? अच्छा ठीक बा छोटकी, जात है फिर बनाई लाउब। और कहा दीदी, और सब बढ़िया बा ना? हाँ बहिनी, बढ़िया बा। और दीदी, लड़का बच्चा सब भले हैं ना? हाँ बहिनी, भले हैं। तो दीदी, अपने लड़का ना को लेहे आए हुअतिउ। हाँ बहिनी, तुहू जवन बात किहो, पूरे गउँवा भरे में हियरी तब उन्हन का लइके आई हम। एक ठू दुई ठू थोड़ा है बहिनी, छह छह लड़िका हमरे यहाँ। हाँ? अच्छा ई बतावा दीदी, तोहार दुल्हऊ कैसे है? तोहरेन खान है का एकदम खूब सुंदर के? अरे बहिनी, दुल्हवा हमार जाए चूल्ही भार में, तू तो यस मेर बतलाती है हमसे, हमरे बड़ी डरी लागत बा। कहूँ तोहार बूढ़ा आई जइहैं ना, तो हमार मुँह पकड़ के नोचि डरइहैं, जानियो। हाँ? अरे दीदी, तू यक्का चिंता बिल्कुल ना लिया। हाँ, जानत हऊ दीदी, हमार बूढ़ा जब कभो रिसियाए जाथिन हमसे ना, तो हम तुरंतै उनका मनाए ली थी। अच्छा, ई बतावा दीदी, कई बिटिया कई बेटवा है तोहरे? हे बहिनी, बेटउआ हमरे एक्कै ठू बा और बिटिया छह ठू हईन। यह ताई बहिनी हमरे बड़ी चिंता रहत है। सोची थी बहिनी कि कैसे कुल का पढ़ाउब लिखाउब, कैसे शादी बियाह करब, कैसे का होए। त कहो दीदी, तोहार आदमी कमाते नाय का? अरे बहिनी, 600 पावत है, वहमा 100 रुपया घरे दियत है और 500 रुपया दारू और ताड़ी म उड़ाई दियत है, जानिउ। ओहो, अइसन बात ब्या। हाँ बहिनी। हाँ ना, लिया बहिनी, समोसा लाए है छान के, खा, अबही चहिया होत ब्या। अरे रहइ दे होतू जिज्जी, एकै कुल का कवन जरूरत ही रहे। अरे काहे नाहीं जरूरत रही दीदी, लिया खा लिया गरमे गरम समोसा। अरे मोरी मैया हो, अब का हुए, बूढ़ा आई गई। अरे अम्मा आई गयो, आवा बैठा अम्मा। का रे, ई बताओ, एका पतरकी के के बलाइस हियाँ? हमरे सब नाय बलायन है अम्मा, ये अपनइ आइन ही, हंसिया मांगे। अहि रे मोरी मैया हो, ई तो हमका गजब फंसाई दिहिस। हे काकी, हमहीं ना आयन है अपने मन से, आए रहन हंसिया मांगे। अच्छा, तू हंसिया मांगे आई रहिउ? जब तू हंसिया मांगे आई रहिउ और देखिउ कि हम घर मा नाय है, तो का करे तू हियाँ बैठे लागी हू? जैसे आई रहिउ वैसे जाए नाय पाई हू? आय? हे काकी, हम तो जाती रहन है, लेकिन ये तोहार छोटकी पतोहिया हमका पकड़ के बैठाई लिहिस। कहिस बैठा दीदी, चाह पी के तब जायु। का रे छोटकी? हाँ अम्मा, खाली वह चहिया पिए तो कहन है। अच्छा, तो मने अबहिने से तू मलकिन बनि गए हयू? हाँ? नाहीं अम्मा, मलकिन तो तू हुआ ना, तो हम कैसे मलकिन बनि जाब? का रे मोटकी, ई बताओ, ई छोटी मोटी हो, एकरे नाई ज्ञान बुद्धि बा, तो का तोरो नाई दिमाग काम करिस? हाँ? अरे अम्मा, तो हम का मिनहा करी, इहे छोटकिन तो हमका कहिस कि जा दीदी चाय वाय बनाए के ले आवा, मेहमान आए हैं। हाँ? का रे छोटकी, मने ई गली गली गोबर पाथत बाटे, ई गेस्ट भई बाटे, मेहमान बनि के आई बा तोहरे घरे, चाय नाश्ता करावती है सब जनी बैठाई के। हे काकी, हम का करे तोहरे घरे गेस्ट बन के अउबे? हम हंसिया मांगे आए रहन, हमका हंसिया दे दिया, हम चली। ए मोटकी, हंसिया लाइ दे दे, का लइके जाए। हम तो खाली हंसियवे मांगे आए रहन काकी, हम नाय जानत रहन तू एतना बवाल कई देबू। ए बहिनी, चला वही छनी हम खोसे हई, दे दी वहीं से। अच्छा हे दीदी सुना, जब हंसियवा दिया आयु ना तो तू ही आयु लइके। का रे हे गुगुट्टा ही, का कहत है तै? का कहत है वसे? हंसियवा पहुँचावे ताई कहत है अम्मा। नहीं, कौनो जरूरत ही नहीं ना हमरे घरे हंसिया पहुँचावे का, हम जाए खुदा ले अउबे। हे पतरकी, जा कल्ले में हंसिया ले ले और निकल ले हमरे घर से। आवा बहिनी दी हो, आवा पतरका। ये ना कई देखा बुढ़न चाकर, जैसे लागत बा हमन के पतोहियन का सिखावे आई रहन। देखी केतना दिन ले बचाए के रखत हू अपने पतोहियन का। हाँ, देखी केतना दिन ले घुरे से रहत हू कठरी में, निकरिहैं कब्बो बहिरे कि नाय। चली जायो, आ देखाए न परे दुबारा हमरे दुआरी। हैं? आए हैं हियाँ रमझल्ला मचावे, रामायण बाँचे आई रहिन। अरे तो का होई गए अम्मा, आवे काहे नाई देतिउ? आ जातिन तो हमरो सब तिनची बोल बतलाए लीत, जीवान होई जात। बड़ा तोहार जीवान मान करे के मन कहत है। अरे काल के तू आए है, तुहे ज्यादा बोले बतलाए के जरूरी बा सबसे। अब ओका मोटकी के नाई देखती है, उसे कई साल बड़ी हुए, केतना दिन से उ आवत जात बा, ओका नाई मन कहत केहू से बोले बतलाए का? उ तो ना कही लबर लबर किहिस। आ तू पहुँचते भर में लिबिर लिबिर करे लागियो। चुप्पे चाप घरे चला, हमरे दुआरी न केहू आवे पावे, और न केहू घरे जाए के जरूरत ही बा तोहरे सब जनी का। यही घरे में बनावा, खा, ओढ़ा, पहिरा, नहा, धोवा, गावा, बजावा, जौन मर्जी तवन करा। दोनों जनी अब सब बतलाई लिया करा, जौन बतलाए के रहा है। को है अम्मा, रोज घरहिन के मनई से केतना बोली बतलाई, अच्छा नाई लागत। नाही कौनो जरूरत ही ना, ना केहू से बोले बतलाई का, हमरे घरे ही नाई चला बाटे। ए अम्मा, जाए दिया करा कब्बो कब्बो केहू घरे, तिनची बोल बतलाई लिया, जीवान होई जाए। आज तकले हमार सास हमका नाई केहू घरे कब्बो जाए दी, तो हम काहे तोहरे सब जनी के जाए दी? अरे अम्मा, उ सब पुराने जमाना वाली बात होई गए, अब नवा जमाना चली गा, नवा नई स्टाइल में रहा करा। बहिरे निकरिहैं ना, केहू से बोलिहैं बतलइहैं ना, त बिहान का तू ना रहबू त कैसे हमरे सब काम करबै? सुना, हमार माई ना होई जा, आज के बाद न केहू हमरे घर में आवे और न तोहरे सब जनी केहू घरे जायू। चल घर में चल, चल दोनों मिला चल। हाँ? कहो जिज्जी, ई बतावा, आखिर हंसियवे लावे त खाली गए रहन हम तोहरे घर, तब्बो तोहार बूढ़ा देखियो के कौनी मेर बोलती रही। अरे बहिनी, तुहिन का नाय, हमरे बूढ़ा केहू के हम अपने दुआरी नाय रुकाई दियतिन, जानियो ना, हमरे सबका कहूँ जाइन दिए। अब देखत त भाई, हम आवत ही नाय रहन, ई जबरदस्ती हमका पकड़ के लइके आए बा। जब से तू हमरे घरे गए हयू, जान लिया, एक दीदा लागत नाय ना घर में। कब्बे सबेरही से खाना पीना बनाए खाए के जैसे छुट्टी पाए सब जनी, तब्बे से ही रटत बा, "चला दीदी खिया, चला दीदी खिया।" हे जान लिया बहिनी, कौनो खान बचत बचावत लइके आए है तोहरे लगे ले, लेकिन अब भीतरे भीतर डरातिन है, कहूँ बूढ़ा जान पइहैं ना, तो बाला भाई कुटाई करिहैं दोनों जनी के। जानतीन हऊ बहिनी, बूढ़ा हमार केतनी खैतड़ी है, ई अपना तो गारी सुनबे करे 10 ठू, हमहू के चार गारी सुनाए। हाँ जिज्जी, कहाँ गरियावत रही न अम्मा? खाली बोलती तो रहिन तीन थोड़ी देर ले, वैसे आजा बोली दइहैं, सुनि लिया जाए। अरे बहिनी, तोहरे बूढ़ा से हमहू क बहुत डर लागत है। तोहरे सबका जौन कहिहैं कहबे करिहैं, हमहू क गरियइहैं बाल भाई। का दीदी, हम तनी दूर से तोसे बतलाए ताई आए, त तू बूढ़ा बूढ़ा रटी लगाए है, बूढ़ा के नाव जिन लिया। अरे पतरका बहिनी, बतलाई लिया, ऐसे बतलाई लिया जौन बतलवइया हुए, ना एकरे खाना ना पचे। अरे कुछ बोला दीदी, कुछ बतला। अरे बहिनी, का हम तूसे बतलाई, इहे तो हमरे समझ में ना आवत बाय। अच्छा ई बतावा दीदी, अपने नैहरे वैहरे जात हिउ कि नाय? हाँ, जाई थी तो बहिनी। त दीदी, जाती होबू त कुछ दिन रहती होबू ना? त बहिनी, जब एतना दिन पे जाब त रहबे करब ना। त कहो दीदी, नैहरवा जाती होबू त पूरे गौवा भरे में टहरती होबू, घूमती होबू ना, सबसे बोलत होबू, बतलाती होबू, केतना नीक लागत होए ना? अरे इहै नैहर, इहै सासुर बतलाए आवत है, एकरे अलावा कुछ एकरे बतलाई ना आवत। अरे त और का बतलाई दीदी, तोहरे कुछ आवत हुए बतावा, उहे बतलाई हम। हे भगवान, एकदम बकलुअली निबाई तौ। का जानी का आए हैं यहाँ पंचायत करे। हे बहिनी, हमरे तोहरी खान बतकही ना आवत, बाती क बतंगड़ बनावत हिउ, खुद खुद बतकही निकारत हिउ, है नहीं तो। अरे दीदी, वोहरिया का झाँकत हयू? अरे बहिनी, ये जौन पंचायत गाँठे बैठी हयू, देखत हई बूढ़ा त ना आवती है, नहीं अब पंचायत झारी लई है। अरे दीदी, त ज्यादा देर ले थोड़ा हियाँ रहा जाए, बस खाली आधा घंटा बतलाब, आधा घंटा में त ढेर के बतकही बतलाई लिया बाय। हाँ त तै बतला ना, हम बुढ़िया के लखे जाई। त कहो दीदी, तोहार हस्बैंड तोका बहुत मोहात है ना? अरे मोरी माई रे, बूढ़ा आवती है। अरे हे छोटकी, भाग रे, बुढ़िया आवती बाय। अरे मोरी माई रे, कहाँ जीजी? वह देख, वह लखतिया है गोरी कोलियावा मा। का जानी कहाँ गई हमार नानी दोनों जनी। अरे मोरी मैया हो, अब का होई जीजी? अरे मोरी मैया हो, भाग छोटकी भाग। अरे मोरी मैया हो, अरे भाग जाओ जल्दी जल्दी छोटकी, अगर बुढ़िया देख ले ना तो तोहरो चमड़ी निकोल ले, हमरो निकोल ले। अरे मोरी माई हो, तोरी जाती हमरो गति बाही में। अरे भाग चला जीजी, भाग चला, भाग चला हाली हाली। हाँ हाँ नानी, भाग लिया, आगे आगे भाग लिया। हाँ, पातर पातर है ना, भाग लिया भर्रा से, हमका छोड़ दिया यहीं पाछे। अरे जीजी आवा तू मजे मजे, हमका चलाई दिया। बतावा बहिनी, पूरा गाँव टपटारी डायन, ना गाँव में मिलत यहाँ कहूँ, ना घरे हईन, कहाँ चली गईन हन दोनों मिला? कहियो तो कहूँ बहिरियातिन ना रहीन, आज कैसे बहिरियाए परी? अरे जीजी, भाग आवा, भाग आवा, हाली हाली, भाग आवा। अरे मोरी माई हो, अरे मैया रे, अरे राम हो, दौड़त दौड़त हमार टेंगरी पिराई लाग। अरे बड़की जीजी, हमरे अगवा आई गई तू। हटा जीजी, हटा, हमें भागाई दिया। हाँ नानी, जौने तू भाग लिया, हमें ठोकी जाई यही। कहाँ चली गई दुई ननिया बाई? कहूँ नाय पता चलती बियाय। का जानी कहाँ लुआ होई गई। पूरा गाँव टापी डारन, लेकिन जब कहाँ इन्हन का पता लागे, आखिर कहाँ चली गई, जैसे एकदम हेराई गई। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, अरे राम राम, अरे राम रे, अरे बापा रे, अरे मोरी माई हो, पूरा गाँव टकटुअल डार, लेकिन जब कहाँ उन्हन का पता चली हुए, का जानी कहाँ लुआ होई गई दुइनो। देखी गोहराई, का जानी घर आए हैं। बड़की, ए छोटकी। का बा अम्मा? करे त बहिना हम पूरे घर में हलिके देखेन है, कहूँ तोन्हन रहबे नाई किहा। अबहीं कैसे घर में से निकरत हया? कब तोन्हन घर में हलि गया? मतलब? कहो अम्मा, हमरे सब कहाँ गा रहेन है, जौन हाली हलबै? कहूँ गई नाई रहू त कहाँ रही हूँ? काहे नाई बोलती रहू त बहिना? अरे अम्मा, सब रजइया ओढ़ के वाला रही रहन है, मोबाइल चलावती रहन। हाँ अम्मा, जीजी सही कहती हैं, दोनों जनी मोबाइल चलावती रहन। चली है हमका सिखावे, मोबाइल चलावत होतू त हमका मोबाइलिया का आवाजिया न सुनाते। ओहो, अरे अम्मा, हमरे सब ईयरफोन लगाए रहन कनवा मा, त कहाँ से तुहे आवाजिया सुनाई पड़े? हमरे सब कहूँ नाई गए रहन अम्मा, तोहरे झूठे शंका होई गई रही। अच्छा अच्छा ठीक बाटे, चला खाना वाना बना हुआ तो परसा, चला खाई। हाँ ठीक बा अम्मा, चला खा लिया। बहिनी, बाल बाल बच गया ना, दोनों जनी नाई गए रहन काम से। बूढ़ा बहुत जोगावती रहीन अपने दोनों पतोहियन के ना, लेकिन छोटकी बा खूब लबलबही। हमें लागत इनके घर इहे फुअरे। और जहाँ तक हमका लागत है ना कि केतनो ये करू के, वो हमसे बतलाए जरूर आए। दीदी, ए दीदी। अरे बहिनी, ई तो फुरई आई गए। हाँ, आवा, आवा बहिनी, आवा। और कहा दीदी, खाई वायु? हाँ बहिनी, हम खायन कब्बई न। यस बहिनी, आज बड़े समकेरे चली आयु, काम वाम कइ लिहु कुल? तब का जिज्जी, हम सारा काम वाम कइ डरायन, सब काम वाम कइ के छुट्टी पाए रहन, बैठी रहन, त हम कहन चली दीदी से तिनचे बतियाए आई। अरे बहिनी, तू कहती है कि हम कमवा कइ के आवत है अपने घर के कुल, और तोहार जेठनिया कहत है कि घर के सारा काम हम करी थी, हमार देवरनिया करबे नाय करत कुछ। आही रे मोरी मैया, ये इसे कहती रहीन ही। हाँ बहिनी, राम दे कहत है, अइसन कहती रहिन ही। बतावा दीदी, जौने के मारे हम एक्को मिनट बैठी थी नाय, कुल काम हम कई ली थी, कही थी हम छोट मोट होई कई ली, और दीदी बड़ी चढ़ी हईन तो का उनका कही, तौने कहत हईन कि हमहिन कुल करी थी। लेकिन हमरे ई ना समझ में आवत कि हमार दीदी काहे कही थी ऐसा। बहिनी जनतू ना, तोहार जेठनिया तुसे जरत है, वही के मारा कहे हुए। ओ अहि रे मोरी मैया, सही कही दीदी। बतावा ले, हम तो सोचत रहन हमार दीदी बहुत अच्छी है, लेकिन ये तो बहुत खराब है। और का बहिनी, आज तकले केहू के जेठान केहू के भइन ही कि तोहरे होई जइहैं। जानी बहिनी, घरहिन में तुहसे मीठी बनी रहत हिन, और बहरवा तोहार इतनी बुराई करत हिन, इतनी बुराई करत हिन कि का हम कही। अच्छा, ठीक बा फिर दीदी, जब हमार जेठान हमसे जलन करत हिन ना, त अब हमहू उनसे जलन करब। अब हम चलत हई दीदी, बिहान फिर आउब। ठीक बा बहिनी, जा। खूब जोगवती रहिन बूढ़ा अपने दूनो पतोहियन का। एक दिन हंसिया मांगे का चली गई रहन बहिनी, बुढ़िया खूब उल्टा सीधा हमका चिल्लान रही। सोचत बा बुढ़िया जैसे हमरे देवरान जेठान कब्बो केहू घरे नाई गएन, न केहू घरे गएन, न केहू से बतलान, न झगड़ा टंटा भय, वैसे हमार पतोहियो रह जइहैं। लेकिन अब तो हम बुढ़िया घरे महाभारत कराई के रहब। ये बुढ़ऊ बुढ़ाई गए, लेकिन खेती किसानी करे के सहूर नाई भवा। का जानी कौन मेर सरसों छीटे हैं, कहूँ जामी बा, कहूँ जामिन नाई ना। का बूढ़ा, झूठे परेशान होए चली आऊ तू खेते में। अबे हम हररवा उखाड़ के लावत नाई रहे। हाँ, हाँ, जैसे सरसैया बुआई के तारी दे है, वैसे हररवा उखाड़ के तारी दिया बा। अच्छा बूढ़ा, ये सब छोड़ा, हम बहुत जरूरी बात करे आए है तू। कौन जरूरी बात बुढ़ऊ? हो बूढ़ा, ई बतावा, आज तकले हमार माई, हमार बूढ़ी, केहू गाँव में केहू घरे बतलाई नाई गवा, हियाँ तक कि तोहरे सबका ना हमार माई जाए दियत रही, तब ई केस तोहार पतोहिया घरे घरे घूमती हैं? ई का कहत हा? कहाँ तू देख्या हा? अरे हम देखे नाई अपने अखिया, लेकिन सुनेन है। अरे बुढ़ऊ, सुनी सुनाई बाती विश्वास ना करा, जाने? जानत हया, कुल जलन करत हिन अपने घरा से कि भले इनके पतोहिया कहूँ आवतिन जातिन नाय, केहू से बोलतिन बतलातिन नाय, वही के मारा कुल आग लगावत होइहैं तुहसे। अच्छा, ई बात बा? हाँ, और का, हम अपने पतोहिन के इतना डांट के रखी थी ना कि उन्हन घर से बहरे निकरबे नाय करतिन, का केहू घरे बतलाए जइहैं, उसे कौनो झगड़ा लगाए होए, आग लगाए होए। अच्छा, त ई बात बा, तब ठीक बा। ठीक है ना बुढ़ऊ, अब आए हैं तो चला हररवा उखरुआई ले हाली हाली, तब चली वही लागे घरे। कहत तो हई बूढ़ा, तू जा, अब हम उखाड़ के ले अउबे। अरे चला दोनों जने उखाड़ ली, तिनची जल्दी होई जाए। पतोहिया, ए पतोहिया। का हुआ बाबूजी? का रे पतोहिया, ई बताओ, तोरहन गउँवा भर में घुमंडा मारे जात है? नाही बाबूजी, हमरे सब नाई जाइत कहूँ। के कहत रहा बाबू तुहसे? अरे हमें केउ बताइस ना, तबे तो हम कहत हई। अरे नाही बाबा, सास ससुर के डर के मारे हमरे सब दुआरी पर से गोड़ नाई निखारी थी और जाबे गाँव में घूमे। ए बाबू, झूठे के आग लगाए हुए, हमरे सब कहूँ नाई गए रहन। अच्छा, तब फिर ठीक बाटे, जा खाना वाना बना होए, लावा दिया खाई। हाँ, बन गवा बाबा, चला आंगन में बिछाए है चौकिया, चला खा। हाँ, चला परसा। चला जीजी, बाल बाल बची गएन दोनों जनी। अरे हे जीजी, हम तो ई कहत हई ना कि तोहार मनसेधू बहिरे कमात है इतना इतना पैसा, तू अलगे होई जातू, तुहे सबसे बढ़िया होई जात है। अकेले तो हयू जीजी, और दुई ठो लड़िका है तोहार, इहे जान लिया जीजी, बहुत लागत, 2-4 हजार खर्चा खुराकी लागत, बाकी तोहार कुल बची नहीं जात। अरे बहिनी, हम सोची थी कि हम घर के बड़ी पतोह होई त कम से कम पूरा परिवार एक साथे लइके चली। अरे जीजी, तू सबका लइके चला, आ तुहका लइके केउ नाई चलत बा। जानत है जीजी, अबहीं से दुई पैसा बचाए के ना रखबू, त बुढ़ापे में काव कामे आई। हाँ बहिनी, ई बतिया त तू ठीक है कहती है। जा बड़की जीजी, का बताई तुहसे, तोहार देवरनिया तोहार एतनी एतनी शिकायत करत है, जवन जवन बात कहत है कि तुहसे हम बताए नाई सकी। हो रही बहिनी, बतावा हो बहिनी, हम ओका अपने सग बहिन से बढ़ी के मानी थी, तवन उ हमार बुराई करत है हियाँ आई के। सही कहा बा बहिनी, देवरान कब्बो बहिनी नाय होय सकती। और कुछ कहती रही का हमरे बारे में बहिनी? या जीजी, जवन जवन बात कहती रही कि सुन के हमरे रोवाई छूटती रही। अरे बहिनी, जब एतना ही हमरे जीव के नरक करे बा, तब हम अलगे न होई जाब। बतावा बहिनी, हमार मनसेधू परदेस कमात बा, और जितनी रुपया भेजत है, सब यही घरे के खर्चा में लाग जात है। ऊपर से ये गाँव भर में हमार शिकायत बतलाती है। अरे जीजी, तू ये से कहत हियो, और छोटकी कहती रही ना कि हमार मनसेधुआ पैसा भेजत है कमाई के, तब खर्चा चलत है घर का। बतावा बहिनी, वनके घुघुटाहू के लाज नाई लागे कहै में। थे ललका बहिनी, वनका मनसेधु जतनी रुपया कमात है ना, कुल वही बैंक में जमा करतिया है। खाली हमरे मनसेधु कमाई खर्चा हुअत है घरे में। वह करा जीजी, अलगे होई जा, अपने आप सही होई जइहैं। वैसे जीजी, हमें जौन कहे के रहा तौन कहि दिहन, बाकी तोहार जौन मर्जी तौन करियो। वो कैसे तिर रही हमार बुराई करिस गाँव भर में। चल था यही लागे उनका खबर ले। लिया, होई गए महाभारत, अब मजा आए। खूब जोगाए रही बूढ़ा अपने पतोहियन का। चली हमहू मजा ले आई तीन। का रे भतार काटी, तै हमार देवरान हो, देवरान, ये गाँव भर में हमार बुराई बतलाई की आवत ही। हमका मरबू मोटका, हमका मरबू, हैं? तू कहूँ से कमी है? तू नाई जा तू गाँव भर में हमार बुराई बतलाई। खबरदार, हाथ रोकि लिहियो ना, फिर हमहू छोट बड़ा ना लखब। अब्बे हमहू दिए लागब गमागम। तै माँ हमका मरबी, हमका मरबी। हाथ लगा के देखा, हाथ लगा के देखा। ले मोटकी, ले, ले। रुकी रहा भतार काटा, तोहार झोटवे उखाड़ ले। अब बोल टिर्राही, अब बोल। जाबी शिकायत करे हमार गाँव भर में, हमार बुराई बतलाई जाबी। छोड़ दे मोटकी, छोड़ दे हमार बार, नाई अब्बे तोरा उखाड़ लिया, उखाड़ लिया मोटकी। रहा अब्बे यही दुआरे भर में तुहे घिर्राए घिर्राए मारब हम। हाँ, किता बार हमार छोड़ दिही। अब हमार बार छोड़ दे मोटकी, नहीं तो अब्बे हम घिर्राए के मारब तैका। अरे हमारी मैया हो, ई का करत हइन हमार नानी लोग? अरे मलकिनिया, एनहन त बजनी बाजत हैं। आज तकले हमरे आगे मुँह नाई खोले रहिन, अहे देखा झोटा खोल खोल बाजत हैं दुआरे आई के। तै छोड़ दे टिर्राही, छोड़ दे। तै पहिले छोड़ मोटकी, तै पहिले छोड़। लिया हमार माई लोग, अब लिया। अरे अम्मा, अरे अम्मा, काहे हमका मारत हई? नानी लोग, बजनी बजबू, बजनी बजबू, हाँ? लिया फलाने का नानी, लिया, तुहू लिया। अरे अम्मा, अरे अम्मा, कपड़िया फोड़ डाई हो। अरे रे माई रे। बजनी बजबू नानी लोग, बजनी बजबू, झगड़ा करबू। अरे नहीं अम्मा, अरे नहीं अम्मा, ना करबे झगड़ा। भागियो मटकाओ कि नहीं भागियो? का रे ई बताओ, केथुक ताई झगड़ा होती रही? ए अम्मा, ये गाँव घर भर में हमार बुराई बतलात ही। तू नाई बतलाती हो, तू तो गाँव भर में हमार बुराई बतलात ही। अरे दुनो जनी बताई सी के, के बताई सी कि तोहरे दुनो जनी बुराई हुअती बा गउँवा में? अब ना बोलबू? हमसे पतरकी कही सी अम्मा, हमहू से नहीं पतरकऊ कही नी। अने जौने बाती ताई हम डराती रहन, उहे तू सब जनी कई डरायो। जब 50 दाई मिनहा किहे रहन कि कौनो के दुआरी जायु ना, और ना हमरे दुआरी कौनो आवे। लेकिन तोहरे दुनो जनी के जाती, ई पतरकी हमरे घर में झगड़ा लगाए के चली गए। अरे सब जनी से हम कहे रहन है कि घर में तिसरका मनई अगर हाला, त फूट जरूर डाई दे, लेकिन तू सब जनी मानिउ नाय। कान पकड़ दुनो मिला कि आज के बाद केहू घरे जाब ना बतलाए, ना अपने घरे केहू का आवे दियब। आज के बाद केहू घरे ना जाब बतलाए, ना अपने घरे केहू बैठ के बतलाए दियब, और ना केहू कहे माई के झगड़ा करब आपस में। कान पकड़त हई अम्मा, ना केहू घरे आज के बाद जाब और ना केहू के अपने घरे आवे दियब। हम जान गए भतार काटिन झगड़ा लगावा थिन। अब दोनों मिला गले मिल, गले मिल के माफी मांग कि आज के बाद झगड़ा न करा जाए, न केहू दूसरे का बात माना जाए। ए अम्मा, हम कसम खात हई कि आज के बाद केहू तिसरकी मेहरारू के बात न मानब, न अपने देवरानी से झगड़ा करब। हमहू कसम खात हई अम्मा, आज के बाद बहिरे केहू मेहरारू से हम बोलबई न करब। लेकिन अम्मा, एक बात तो हमरे समझे में आई गए, हम जान गएन काहे नाय तोहार बूढ़ा तुहका और तोहरे देवरान जेठान का बहिरे निकरे दियती रही। जब आपो सबका अपन घर बचावे क होए, तो यही मेर रहत जायु। तो बहिनी लोग, घर में सुख शांति अगर चाहत जायु, तो तिसरके मनई के लगे कब्भो न जात जायु। और का बहिनी, बहिरे जाबू तो सब झगड़ा ही लगइहैं, कब्भो सुलह न रहइ देइहैं घर में। बहिनी, अपने घर में रहा, सेफ रहा, सुरक्षित रहा और झगड़ा टंटा से बची रहा। अरे हमारी मैया हो, एतना तगड़ा झगड़ा लगायन, तब भौ एनहन एक होई गइन। हम तो सोचे रहन, चोली लगाए दियत हई, कुल मिला कटि मारा यक्कई मा। ये खूब जोगाए रही कई है से, कहूँ आवे जाए नाय दियत रही दोनों का। हम तो सोचन लावा, आग लगाई, झगड़ा लड़ाई, तौने एनहन के घरे भ्रष्ट होई जाए। लेकिन एनहन तो फिर एक होई गइन। सही बात बा बहिनी, एकरे घर का सास ऐसे रही है मजबूत और समझदार, तो ओकरे घर का पतोह कब्भो ना बिगड़ सकते। का करी बहिनी, झगड़ा लगावे तो बहुत कोशिश किया, लेकिन झगड़ो ना सफल भय। अब तो बहिनी हम इहे कहबे कि हमरी खान केहू केहू घर में झगड़ा वगैरह ना लगावे जाए बहिनी। हम तो कहानी के हिसाब से खाली एक्टिंग करे हई, ना आप सब जनी इहे कहिहैं कि ललका बड़ी खराब है। अब बड़की जीजी हमका रोल दई दे रही बहिनी, इहे वाला तो हमका करे के पड़ गवा। हाँ बहिनी, बाकी ललका के एक्टिंग कैसन लाग, हमार एक्टिंग कैसे लाग, दखिना के एक्टिंग कैसे लाग, अम्मा के एक्टिंग कैसे लाग, कमेंट में लिख के बतावत जाया। हाँ?